ओम जटाटवे गल प्रवाह पावितस्थले गले वलम् विलम्विताम्बुजं गतुङ्गमालिकाण्डम जम जम निनाद निनाथ वयम चकार चण्डताण्डवम तनोतु नाशिवासि जटाकटाः सम्भ्रम प्रमणि निर्जरी विलोलवे च वल्लरे विराजमानमुर्दनी धग किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षण मम नन्दनी विलास बन्धुबन्धुराकुर दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणे निरुद्धुरदरापति क्वचिद्गम्बरे मनो विनोदमे तु वस्तुनिं जटाभुजङ्गपिङ्गणि प्रभा कदम्ब कुङ्कुमाद्रवाप प्राणी पता देगा बाजू रूम के मदान सिंधुराज पुरात्व रत्नवारी अमेरुरे मनुष्य न नमाद भोदंबे भोज सहस्र लोचना प्रवर्त्य से सलेक सेकारा प्रसून धूल धोरने विदुसरांग्र पीछबु मुजंगराज मालाया निवद्ध जाट जोटका श्री चिराय जाय तांमचकुर बंदोसे करा लाट चत्वरज्वलध्वनञ्जया स्फुलिङ्गवानिपेत पञ्चसायकम् नेपनायकम् सुधामयोकलेखया विराजमानशेखरम् महाकपालसम्पदेशि करालभालपट्टिकाधज्वलध्वनञ्जयाहुते कृता प्रचण्ड पञ्च साधे न राधरेन्द्र नन्दने कुचाग्रचित्रपत्रका प्रकल्पनेक त्रिलोचने रतिरम नेकमण्डले निरुद्ध दुर्दलश पुराकुहो निषेथिनीतमा प्रबन्ध बद्धकन्द निलिम्पनिर्जरीधरस्तु नूत कीर्तिसुन्दर कला निधानबन्धुराश्रियं जगद्धुरन्धरा प्रभुल्ल नीलपङ्कजा प्रपञ्चकालिमा प्रभावलिम्ब कण्ठकन्दलीरुचिप्रबन्धकन्द मराचेतं पुराचेतं भवचेतं मकचेतं दगचेतं मतगचेतं मतमंदेगचेतं बजी अकर्ब जर्ब मंगलाकलाकदंब मंजरी रस प्रवाह माधुरी ब्रजम वड़ा माधुरी तास मरांतकं पुरांतकं भवांतकं मखांतकं गजांतकं दकांतकं मतमंदेगंतं बजी जयत्वद ब्रह्म ब्रह्म ब्रह्मदेव

जरी निकुञ्जकोटरे कोटरे वसन भी मुक्त दुरमकी सरासियास तंजली वहन भी लोदलो लोचनोल लो लो नाम भाल लगना शिवेत मन्त्रमुञ्चरन् कदा सुखे भवाम्यहम् इममहि नित्यमेव मुक्तमुक्तमोत्तमं समरन् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धमेत नरे गुरोसु सुभक्तिमासु याति नान्यथागति विमोहनमहि देहिनां शङ्करस्य चिन्तन विमोहनमहि देहिनां सु शङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीता जन पर पटती तस्थ ग्रुगता लक्ष्मी सदेव स प्रददाति प्रददा शंभो लक्ष्मी सदेव स मुखे प्रदा शंभोशंकर भगवा के जय देव महादेव की जय